उठा ये, उठा हो, देखा इतना सबेर होइ गा है, उठा बच्ची, ए बच्ची, उठा। हाँ अम्मा, सबेर तो होइ गए, सोत गए रहे, सपना देखत रहे। कलुआ कहाँ गए? यहीं कहूँ कलुआ खेलत वेलत होई। हाँ, चाय वाय पीस, ओकर मम्मी बनाए रही, पीस, कहीं कहूँ खेलत वेलत होई। फोन वोन तो नाई करे रही झिनकू बप्पा? नाही बच्ची, फोन वोन तो नाई करे रहीन, लेकिन किए जाने अब फोन पकड़ करबे करें। अगर फोन करिन अम्मा, तो उन्हें पट्टा है गारी देवे क है, जान लियो, पट्टा है गारी देवे क है, यक्को करम छोड़े के नाई है उन्हें, उन्हें पट्टा है गारी देवे क है। और दुआरे पाए गई तो भगाए देवे क है उन्हें। अरे नाही बच्ची, ये हमें का नाई करे चाही। यक्के ठो दामाद हैं, मने वो का सोचिहैं भला। नाही अम्मा, खबरदार, दहिजरू पूत के, इन्हें भगवती माई लइके जाए, जतना इनके साथे हम करेन है, यतना यहाँ हमें पूँछी में बांध के घूमत हैं। इनके घरे पहुँच के हम खेती, घर दुआर और कुल चीज इनके सिरजे लागन, वतने ये बरा जात हैं। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा। का हो रे, का कहत है? अरे बड़के बप्पा आवत हैं, सुखे काका आवत हैं, ललका काकी आवत है, मम्मी हमार सब जने आवत है। कहाँ रे, कहाँ? अरे हम पोखरवा देख के आयन हैं। ठीक बा, वही चौराहवा के लालक दुकनिया के लगा पहुँचा है। आवे या हैजा कटऊ आवे, आज जवन बवाला करब, जवन बवाला करब कि ये नहीं काव जानी है। आज इनके मन माथुर होइ जाई। हमें तो लागत है बच्ची ना कि गलतिया तोहरे है, हाँ? जब तू यहाँ आवत हियो, आज जितना देर का सूतत हियो, नकुना तोहार बाजत है, आज तो ऐसे घरहू सूतत होबू, तबे पहुनवा बोलत है तुहें। ते काम धाम हमें लागत है कुछ नाई करत है, तबे बोलत है पहुना। अब इहे हुए अम्मा, इहे, हाँ, ये देख लियो, हमरे हिन तुहें गलतिया नजर आवत बा। अब यहाँ रहन, तोहरे लगे रहन तो सोई गए, निश्चिंत रहन तो। वहाँ रहित है तो थोड़ो ना, वहाँ 3-4 बजे उठित है। हाँ, कुल घर दुआर, मोहारा, बर्तन माजब, कुल चीज काम करब, सानी भूसा करब, कुल काम कइके फिट कइ दीत है, एक काम नाई केउ कइ पावत। देखत हो भइया, यतना झूठ। अरे झूठो कोनो सीमा होत है। ये कहिया 4 बजे उठत ही? हम तो बड़के बप्पा के देखित है कि 4 बजे, 3 बजे उठत है, मोहारा दुआरा बहारत हैं, और चौवा चांगर देखत हैं, और ओकरा बर्तन माजत। यन्हे तो कहियो उठत नाई देखेन। हाँ, उठत देखेन है सुबेरे इन्हें, खाली बड़के बप्पा के जगावे कत्ती। कलुआ, तै का फुसुर फुसुर करे है रे? हैं? तै तने इनके कान भरे है? देखियो नानी, देखियो, सुनियो, हम तोहार कान भर दिहे नहीं। अच्छा, ई बताओ, पहुनो के फोन वोन नाई आ रहा? हम फोन स्विच ऑफ करके रखे है। अच्छा ठीक है बच्ची, आवे दो पहुनवा के, वो दो फटकार गलती निकाल के दो फटकार उन्हें दे देबो तो कुल में मान जात हैं। लेकिन एक बात बा बच्चा, महीनवा में देखो मनहगे तू 10 नाई आओ, लेकिन रिसियाई के ना आवा करो जानियो। काहे से कि एमे तोहरो बेइज्जती होत है और हमरो बेइज्जती होत है। हमरो घरे दो ठो धरिया पतोहिया हैं। अरे बड़की जिज्जी। अरे ललका दखिनहा, तोहरे लोग कैसे हो, यहाँ कैसे आई गयू? जाओ हमार जिज्जी जाओ, मारू तू हमरे लोग का इतना परेशान कइके धई दिहू कि काव कही। हमरे सब तोहरे कत्ती इतना बेगाना रहन जिज्जी हमार कि काव कही। देखो दखिनहा, तोहरे सबके बात नाई रहे, जानियो, झिनकू के बप्पा जवन मेर के झगड़ा करत रहे, जवन मेर के झगड़ा करत रहे ना, कि तोहसे काव बताई। और गुस्सा हमरे इतना तेज लाग रहा कि कहूँ ताल पखरा रहे और नाई तो नैहरे चली आई। लेकिन फिर सोचन कि एठो लड़का है, कलुआ है, इन दोनों बेगाना रही हैं, तो यही के नाते सोचन कि चलो चली नैहरवे चल चली, तो यही के नाते चली आए नैहरे। अच्छा ठीक बा जिज्जी, चलो घरे, झगड़ा करो, मार करो, फौजदारी करो, मारो भगाओ, कुल करो, लेकिन अपना ना भाग के जावा करो घर से। देखो बच्ची, हमार कहे के मतलब बा कि झगड़ा लड़ाई ना करो, तोहार परिवार हुए, परिवार के संगरी हंसी खुशी से रहे के चाही, झगड़ा लड़ाई नाई करे के चाही। हम देखो केतना दुख झेल डारेन तोहरे बप्पा के साथे, केतना झगड़ा लड़ाई करत रहेन। ना हम कहियो कहूँ गएन, ना नैहरे गएन, जानियो, ना हम अपने भैया लोग के बड़ाएन, ना नैहरे के हम अपने बड़ाई करेन सास ससुर के सामने। काहे से कि सास ससुर हुए, आपन परिवार हुए, नैती लागत है और गुस्सा लागत है। नाई कहूँ बेइज्जती उज्जती करे के चाही, जानियो, हंसी खुशी अपने आदमी के साथे रहे के चाही, परिवार हुए, ऐसा नाई करे के चाही। नैहरे रिसिया रिसिया भाग के नाई जाए के चाही। अरे सुख दुख तो सबके घरे लाग रहत है, जानियो, तो का गुस्साई के भाग जाबू नैहरे, तू आपन परिवार छोड़ देबू? तो जानियो, सास ससुर के सामने अपने नैहरे बड़वर्गी कब्बो नाई करे के चाही। जैसे सास ससुर राखें वैसे रहो, हाँ, और कब्बो बड़वर्गी नाई नैहरे करे के चाही। अरे हुए तो कुल तोहार घरा उहै हुए, नैहरो में तो कुछ अब रही नाई गा है। नानी, लेकिन हम तो ई सुने रहे कि तोहरे नैहरवा वाले पूछते नाई रही तुहैं, तो जाबू कहाँ तू? देखो, देखो हमार ये बड़का दादा आ गए, नहीं कुल जानत रहे। हाँ, हाँ अम्मा, ई बात सही है, तोहरे लोग देखो पुरखा पुरनिया हो, तोहरे लोग सब जानत रहे हो। ठीक है अम्मा, ठीक है, जब हमहीं कुल गलतिया करे हई और वह कौनो गलतिया नाई करे हैं, तो ठीक है, हम कहूँ मर धस जाब, लेकिन तोहरे घरे नाई आइब। देखो बिटिया, अब तू गुस्सात बाटियो, देखो तुहू हमार बिटिया हो, जानियो, तोहरे लिए हमार घर हमेशा खुला रही, भले हमरे दो ठो पतोह बाटी। जानियो, हम तो यह चाहब कि हमरे बिटिया का नैहरो बना रहे और ससुररियो बना रहे। सुखवा, तनी जा घर में दिया का होत बाय, हैं? कहूँ मोटकी ढेर गुस्सा उस्सा तो नाई गई ही, तै जा दिया का बताओ, तब हम आई। कहो बनवारी भैया, जाई तो हम अंदर मा, अब माहौल पहिले से गरम हुए, कुछ समझ में नाई आवत है। अब काव कही जाई के अंदर मा हम कि दुअरिया बैठा है कि अबहीं नाई है, दिया के आई कि काव करी। नहीं, नहीं, अंदर मा जाए, कुछ कहे ना, अगर पूछबो करिहैं तो कहि दिया, "भाई दूरे हैं, मोटरसाइकिलिया मन के हवा कम रहा, ढकेल ढकेल के लेके आवत हैं।" और चुप्पे से दिया के भाग आओ, जाने जैसन हुए तैसन बताए, माहौल कैसन है, गरम हुए तो अब्बे हम गाँव के बाहरे जाके बैठब, यहाँ नाई बैठब, वहीं बाहरे लालक दुकानी बैठब, जाने जब माहौल एकदम ठंड होइ जाई तब आई। जा पहिले माहौल दिया, ये ना बताए कि यहीं बैठा है। कहो बनवारी भैया, जब यतना तू डरात हो, तब ऐसन करमवा काहे करत हो कि भौजी रिसिया के भागें? अब जवन वह कहाँ है, तवन चुपाई मार के तू कह दिया करो। अरे सारे कमीना, मने मेहरारू तू खुश कर पैबो, हैं? वका झगड़ा करे क है और रिसियाए क है तो झगड़ा करी और रिसियाई। जाने हो, मेहरारू कबो खुश नाई रख पैबो। उ चाहत हो कि हम बोली ना, उ खुश रहे, तब ऐसन नाई हो सकत है। बोलबो नाई तो मेहरारू कहे, "मुँहा काहे भुकवाए बैठा हो?" और हंस के अइबो तो कही, "दीदी बहनी क्यों मिली गई होई तुहें?" कौनो चीज में फुर्सत नाई है, ज्यादा तो ज्ञान ना बघार। तब भैया हम ना आई जाबे। लेकिन कहो बनवारी भैया, मेहरारू तो हमरहू घरा बाय, लेकिन यह मेर के समस्या तो नाई आए कब्बो हमरे घरा। अब तै नाई समझबे, सबके गाय मरकही थोड़ी ना होत हिन, केहू केहू के सुतारो होत हिन, लड़के खेले तो नाई मरती। और केहू केहू के तो जौन खूंटा तुराए के मारत है कि काव कही। आपन आपन किस्मत है, करम कमाई है, काव कही भैया। अम्मा पा लागी। अरे पहुना, ई बहरवा काहे बैठा, अंदरवा काहे नाई आयो? अम्मा पाए लागी। खुश रहा भैया, खुश रहा। अब अम्मा यह उते रहन तो हाँफा लाग रहा, तो हम कहन लाओ बैठ के तनिक भर सुस्ताई लेई। अरे भैया, पैदल आया हो का कि साइकिल से आया हो कि उते तुरंत हाँफ गयो? नाई, नाई अम्मा, हमरे मोटरसाइकिलिया के पीछे में बैठ के आए हैं। तब कैसे थक गया भैया? अरे यही सुखवा सारे पकड़े रहन पीछवा से कि कहूँ उड़ी ना जाए, इतना जोरे जोरे चलावत रहा। बैरिया बहुत ढेर कुले लागत रहा ना, यसे हाँफ गए हैं का पकड़े पकड़े। अब बनवारी भैया आपन घबराहट छिपावे कत्ती रहाई दो झूठ बोले के कि हाँफ गए हैं करे नाते। बप्पा आइ गयो। करे सारे तहीं सथवा चलाए रहे, तब तो हेरे मिलत नाई रहे तय। तो हुए नहीं सथवा चलाए रहे कार्य। बड़के बप्पा, हम आए रहन बड़की अम्मा संघरिया ना कि कहूँ बड़की अम्मा रास्ता ना भुलाई जाए। हम रास्ता बतावे के मारे आए रहन, जाने हो? नाई, नाई, बहुत अच्छा करियो, तू रास्ता बताई दियो ना, ये भुला कहूँ घर ही वापस चली जाती। और हो देवी जी, खुश होइ गई नैहरे आई का? कटाए दिहे नाक भली भाई। अरे नया नया मेहरारू भागे रिसिया रिसिया नैहरे, तो ठीक है, अब तू आवत ही रिसिया रिसिया नैहरे, तनिको शर्म नाई लागत है तोहरे? हम चाहे खुश होइ जाई और चाहे दुख होइ जाई, तुमसे कोनो मतलब बाटे? कल्लू बच्चा खाना वाना खायो? हाँ मम्मी, चाय वाय पिए हन, कुल खाए हुए हन। चलो ठीक है, चला आए चुप्पे से बताइबो नाई करियो तू। तो ऐसा है मैडम, सरसों कटान चालू है, चलो तैयार हो, चला जाए घरे। नहीं, नहीं, हम्मे कहूँ ना जाके, तू अपन घर दुआर देखो, सरसों वरसों काटो, हम्मे यहीं रहे, हम नहीं जाबे। अच्छा ठीक है सरकार, गलती होइ गए, अब छोट छोट मुद्दा का तू बनाए लेती हो एकदम बिल्कुल पहाड़, तो गलती होइ गए, चलो घर आए, अब सरसों वरसों कटत बा, ओका काट पीट के कुल धरे के बा, अब गलती होइ गए तो माफ करो। कोहो बनवारी भैया, जब माफिये मांगे के रहा तो गलतिया का करे तू करत हो? अरे सारे ते नाई जनते, मर्द मेहरारू में जब झगड़ा होइ जात है ना तो माफी मर्दे के मांगे के पड़त है। ई नियम लिखा है, मेहरारू कब्बो नाई कही कि हमसे गलती होइ गई, समझे? हमार गलती नाई है, माफी हमही के मांगे के पड़ी, भले हमार गलतिया नाई है, समझे? माफी अगर ना मांगी तो घरा वरा तूर दी का? अगर हम माफी मांग लिया तो कुल होइ जाई सही, नहीं एवन के का है, वो तो बैठी रही नैहरे, जाबन करिहैं। हाँ, तो घर टूट के रही, हम नाई जाब तो नाई जाब अब। कल्लू, बाबू, बेटा, तनी सम्हार मुर्चा, का होई, ई चक्रवात तूफान के के सम्हारी? तहीं सम्हार भइया। ठीक है बप्पा, ठीक है, सम्हार तो हम लेबै, लेकिन नगदे लागी। अच्छा ठीक है सारे, ठीक है, जा लइ लिहे 10-20 रुपया, जा। बड़की अम्मा हो। का हो रे, मानब नाई हम। हाँ, चाहे जौन मन जौन होए। अरे तो हम मनाई थोड़ी न बाटी, एक ठो बात तुहें बतावे का है। ई बड़के बप्पा के प्लानिंग रहा कि तू घर छोड़ के चली आओ, नैहरवे में रहो। तोका कैसे पता रे? अब बड़की अम्मा बताई दे तो बड़के बप्पा के संगरी नाइंसाफी होई। बड़के बप्पा हमें 50 रुपया सोझे दिहे रहे, कहे रहे कि इन्हें कहूँ रोके ना, सीधे नैहर में लेके जाए। हाँ, कैसन बात रहा? तो बताए काहे नहीं पहले रे? अब हम पूरे पूर 50 रुपया पाए रहन, तो कैसे बताई दी? अब तो इनका हम मनसूबा पूर होए नाई दिया। अब हमरे समझ में आ है, हसाई सरसों सरसों काट जात है ना, ये यह सोचे हुइहैं कि ये खसकी जाए। अब बड़की अम्मा तोहार मन भाई हम काव कही। अब इनका प्लान कलुआ हम सक्सेसफुल नाई होए दिया। ई सक्सेसफुल का होए अम्मा? अरे मतलब सफल नाई होए दिया। अब कलुआ यही लागे हम चली थई घरे, इनका प्लान हम सफल नाई होए दिया। अच्छा ठीक है भाई, तो हम तो जानत रहन पता नहीं कहाँ चली गई हो। अब आइ गई नैहर में तो रहो भाई यहीं, कोनो दिक्कत तो है नहीं। तो अब हम चलित हई घरे। चल रे कलुआ, चलो घरे चला जाए। सुखे तू रहबो यहीं? नहीं, नहीं, रुको तू, हमहू चलबा, अकेले तो तुहे नाई जाए देबे। हम गलती किहन, हमें तोहार चेहरा देख के भांप लिहे के रहा। ठीक है कि हमरे आए पे तू कितना खुश हो। तो भैया देखियो, अब हमरे ही हाथे में कुल रहत है मनावे दनावे के। बड़के बप्पा माने कुछ नहीं, बड़की अम्मा की 1 मिनट में मनाई दिहन। तो वीडियो कैसन लाग कमेंट करके जरूर बतायो। और जितना भैया बाबू हमरे चैनल पे नया जुड़त हैं, सब हमरे चैनल के बस्ती कार्टून 706 के सब्सक्राइब कर लो, लाइक कर दो, शेयर कर दियो और खुश रहो, मस्त रहो। बस्ती कार्टून 706 देखते रहो। बहुत बहुत धन्यवाद। मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।